भौजी हमसे हँसे बोले बतियावे का पड़ी, दिलवा देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी। कवन है बे मारे? एक कांटा मारा सारे, उसी न होइ जाबे तोहका ससुनाती। अच्छा बाबू, तू है? हैं? अरे यार, हुलैया इतनी लगावत है कि काहे बाढ़े कि तो दिन पे दिन छोट होत चली जाती है। बतावा, एक पेड़ लकड़ी डाले रहे, तबो लकड़िया का होई ये सब? ये मतलब हम जान गए, उन्हें मोटुन कहत रहन, जो ना उनका पल्ला चिरावे के रहन। लकड़ी देखेन के का होलाई डाव, घरे में लइके चला गए। रुका, तनका बताई थी हम, मेहनत करे हम, मार खाए हम। रुका, खाली से साला गड़बड़ हो गया। साले मोटकऊ, तू आपस में बात करबे, आपस में बात। काहे मारत बे? मारे वाला काम करे हम, मारब न तो का? काहे मारत बे? हाँ? साले होलाई के। काहे मारत बे? काहे मारत बे? काहे मारत बे? साले नहीं क्या तो होलाई। अरे होलाई लागे तबे। का लागे? इतनी अच्छी लकड़ी अबकी गांजी है, तो होलाई न लागे? गांव नंबर एक होलाई लागे। ना है बे, एक नंबर अरे यार, शांत रहा। लागे, अबकी है ना, दूसरे गांव का आई हैं आलू भूजे। फालतू दिमाग ना खराब करे, बता देते, ज्यादा ना बोले। खराब करता ही, कहा तई ना, और चला आज इकट्ठा कैले हो लकड़ी और सबसे नंबर एक पे लागे और लाट डाट पे लगवाए हो होली। का नंबर एक पे लागे, का लाट डाट के लगाउबे साले नहीं के, होलाई के सब लकड़ी चोरा के धर घरे में। मतलब तो हम चोर लागत है क्या? ना है, ओइ दिन पेड़ काटे गए रहे, ये कहे कि एमा पल्ला मस्त निकले, साले लकड़ी के पल्ला चिरावे बिना जो ना लग जाए, कार मशीन पे भेज दिया सब। फालतू झूठे जिन कहना, ठीक होए ना बता देता ही। काव ना कही, काव ना कही, अबहीं हम होलाई के लगे से आवत ही, जौन एक लकड़ी नाहीं ना हुआ, हुआ पता ना, उहे लटका सटका बाटे बस, और एको बोट लकड़ी नाहीं बा। अच्छा, तू ही बिना हमका मारत रहे? तब हम सोचे तू ही चोराए है। साले नहीं के चोर अपना लागत है, और अंजाम हमरे ऊपर लगावत है। अब फर्जी ना बोला, बता देते, उस दिन का करे नाम लेके लकड़ी चिरावे का है? अरे तो वही तरह रहा ना, समझा, चढ़ा जिन ऊपरा। चढ़ा जिन ऊपरा। जब वही तरह रहन तो कहत रहे जान थोड़ा। हमरे उन पर शक कर लेता, हमें रात में कटवाए, हर चीज करवाए, काल सजो तक तो रही लकड़िया। कल रात के हम चोरिन भा, आज सवेरे गए देखबे भए है। के चोरा सकत? हमका लागत है, जानता है? हाँ। कि जान दूसरे गौना वाले ना होलिकवा देखे नहीं, लकड़ी ज्यादा है, वो उठा लाई हूँ। बात तो सही कहा था, साले न वैसन देख देख जाला था आपकी। का बताई यार, इतनी मेहनत करे, मोच्छड़वा जाए के हमरे बाबू से बता दी, बाबू हमरे मरबो भैन, और साला पैसा मांगत है ऊपर से। हम तो यही कहत रहे ना। हाँ। चला मऊ तू जेकरे होलिके मिले लकड़िया, हाँ। जबरदस्ती उठाए लाए हो, झगड़ा कई उठाए लाए हो, आपन लकड़ी छीन के। नाहीं, हम चोरी ना करब। ना, वो दिना चोरी ना कह रहे हो, रतिया जब पेड़वा काटे आतो। अरे बे, उ पुण्य का काम रहन, होलाई में डाले के रहन ना। तो होलाई में कहते चोरी करे, और कुछ भी नहीं कहते। बात तो सही कहा था। इस तरह ना भाई, देखा अब तो समय बहुत कम बचा है, 2 दिन बचा है होलाई जले में। हम तो कहते एक एक जने जा मांग के आवा गाँव कुल। मारा है का हम जाबो न कतो। अरे ना यार, हे भैया, गलती होइ गई मोटकऊ, गलती होइ गई यार। फिर हमार पानी भर के देतो। अबे इतना ना उ होइ गया है कि तोका चली पानी भर के देई। अरे यार, काल चला करे नेवता यार, इतना हम खाए खुदे सही हो कि पूड़ी खा ली, पेट गड़बड़ हो गया है। जा पूड़ी में खाबे। ठीक है, हम जाते मांगे, हुआं शायद चला जाए मांगे। चला ठीक है। और हाँ, हम कहते ना, दो तीन खटिया टेंट मंगा ले, आज वहीं होलाई के लगे सोवा जाए। ठीक है, लेकिन लकड़ी की व्यवस्था करा। कबे है चोरवा? का बा, एक बात बताई, चोर चोर नावा क्या ना, यक्का कुल्हरा मारा बेड़ हो जावे, बता देत ही कि तो ढंग से नाम लेवा करा, जो नाम है। करे त कुल्हरा मारबे हमका, हैं? पैसा साले हमार कब देबे, पहले बताओ, हमका पैसा आज चाहिए, अबहीं का अबहीं। कौन पैसा, कहाँ के पैसा? कौन पैसा? हाँ। याद दिलाई? याद दिलाओ, कौन पैसा याद तो हाली नहीं। याद आए? मारत जिनिन बता देत ही, नहीं जान ले होली में होला निकाल देत तो आया। हमारे होला ना मारे तो गोलो निकल गए, बता देत ही ससुर के नाती, पेड़ काट के ले चलाया बगिया से, के दे पैसा ओके? जा होलाई में देख ले, अगर लकड़ी हो तो का पैसा खड़े खड़े दे दे। हम तोहरे होलाई से नाय मतलब है हमसे, हमसे अपने पेड़े से मतलब है, कबूले है, हाँ हमहिन काटे, ओके पैसा चाहिए हमका। चला ठीक है, हम तो कबूले है, तू तो लइ जा खोलाइए में लकड़िया चोरा के घर में घुसेल ले है। अरे हम कहाँ चोराए साले, नहीं क्या हमारा ही पेड़ काटे, हमहिन के ऊपर इल्जाम लगावता है। तब के लइ गवा होलाई में एको लकड़ी ना बची है। साले नहीं के हमरे ऊपर इल्जाम न लगाओ, हमका पैसा चाहिए, ना तो रिपोर्ट करे सो दिन बच के रहा, आज कह दे, बता देता ही। हम कुछ ना जानी, तो जो का रिपोर्ट में लिखउबे कि लकड़ी हम अपने घरे चोरा के लाके धइ लीन, इन्हन काट के हुलई में डाले रहेन। हाँ, हम एका ना लिखाउब। तो तोहसी बड़ा चोर के है गाँव में, बताओ। चोर चोर जिन करे, बता दे। मारे जिन, बता देत ही। रुका, तोरे बाप के लगे जात ही हम। जा, जा, जौन करे क होई ना कइ लेइहैं, तुहूँ कइ लेहा। बतावा ले, लकड़ी चोरा के घरे में धइ लेहा, ऊपर से टेर्रात हियाँ आइके। कहो ए काका। हाँ भैया। अब जान ला, पानी सर से ऊपर होता है। अरे यार भैया, बारिश होता ना तो का कान यहाँ बूड़ा पड़ता है। देखा, हम मजाक के मूड में नाहीं ना, अपने बेटवा के समझाइ ला। हाँ। उ ससुर के नाती हमरे बगिया से पेड़ो काट के लइया के हुलई में डालिस, ओकरे बाद अब हमरे ऊपर वही लकड़ी के चोरी के इल्जाम लगावत है। चोरी के इल्जाम लगावता है? हाँ। कहाँ बाटे साला उ? अरे वहीं बाटे ना, चुप मारे, हमार पैसा चाहिए आज के आज बस। अरे यार भैया, शांत रहा, दे देब, होए तो हम कहत ही। अरे होए से का मतलब, कुल्हड़ा लइके मारे दौड़े रहेन हमका यार। अच्छा, कितना पैसा बता रहा है? 3000 रुपया चाहिए। अच्छा रुक जा, ले भैया, गुस्सा जिन, 20 रुपये ले ले, ऐसे मैं चुकता कर देबे। का हो काका? हाँ। तू 20-20 रुपया हमका केतना दिन में देब्या, बतावा? अरे यार भैया, जौन होए उ मान ला कर्तव्य ना सा, बिना जंगरे के है, उ कहाँ से दे? हम आपे 10-20, 10-20 इकट्ठा करके दे देबे आपे। हम कुछ ना जाने, हमका 3000 रुपया नगद चाही। अब अपने बेटवा के समझा ला ना, आज तो रिपोर्ट करब हम उनका, होली जौन आ ना, आज सही ढंग से मनी जाए। अरे हे भैया, रिपोर्ट जिन करे, बारू हम जाते हैं, ला रुपये तो है। रुपया ना हेरा। हाँ। अपने लौंडा के समझावा पहले जाए के, कुल्हड़ा लइके मारे काहे दौड़ा रहेन? कुल्हड़ा लइके मारे दौड़ा रहेन? तो का सुने अबे तक तू? अच्छा रुका तो बताई इनका हम। बहुत ज्यादा बढ़ गया। एक जने कहे सुनते नहीं, घरे मलरा रही है, ऊपर ही ढोवे क्या है? होली आइ गया, सब चुराए ले जइहैं ऊपर ही। ये हमरे रसगुल्ला भौजी घमवा में अटक के कहाँ मरत यहाँ अकेला हुआ। भैया के पता ही नाहीं ने। चली देखी तो। का हो रसगुल्ला भौजी, तू तो जौन आटे बिना होलिये के लाल गुलाल भय बाटू। का करी, 2 दिन तो पहिने ही लाल। अरे भौजी, ये है ना, एक बात यह है, लाल सड़िया में ना तू जमत हू, एकदम हीरोइन लागत हू, कटरीना कैफ। ज्यादा ना बोला, ठीक है ना, ना तोरे भैया सुन लिए तोका बहुत मारिहैं। अरे नाहीं भौजी, हमहीं तारीफ कइ दी, भैया तो कबो करते न होइहैं। नाहीं तू आवत है करे ना। अरे तो का दे भौजी, अब की कुछ मिले उले? फिर जबान संभाल के बोले, बता देते हैं। ए भौजी, अब मतलब होलई में डारे बिना ऊपरी सुपरी। तो ऊपरी के नाम पहले ना ले पहुँचे, जब देखा तब मजाक करत रहत है। अरे तो भौजी, तोहसे मजाक ना करब तो का जौन आटे गौना वाली से जाब करे? हाँ, भौजी भौजी कह के लागत है बड़कऊ, और जब देखा तब भौजी भौजी करत है। ए भौजी, हम तो देवर लागी, बड़कऊ ना लागी। हाँ, बियाह ना भा, देवर लागे। बियाह भा तबे तक दो दो के देला होते। भौजी, तू तो बोल के जियरे जार दे, तो हम जात हई। अरे रुका छोटकऊ, काहे रिसियात हा? उ तो मजाक करत रहे तनी के। हाँ, तो मजाक करते। अब बताओ, अब हम देवर से जेठऊ बना लेत रहू। का तई छोटकऊ? हाँ भौजी। आइन गया तनिक ऊपरी, ये थिमा देता, हम समकिया ले जल्दी जल्दी। अरे भौजी, तोहरे ताई जान हाजिर है, ई ऊपरी सुपरी का बा? लावा फिर। कौन दी भौजी? वाह, वो जौन झूरी है। अच्छा। अबे ओ दिया ही तो है। ओ यार, ये का छोटकऊ? ला भौजी। भौजी, हम तो कहत ही। हाँ। तोहका देख के एक मस्त गाना याद आवा, कहा तो गाय दे चार लाइन। गाय तो हम सुन ले, वैसे होली के बहार चलती है। सही कहा दिया। का बता, अपने छोटकी बहनिया से कराए दे सेटिंग वेटिंग। फिर ज्यादा मजाक करे लाग गया। अरे जाए दे, अरे मजाक तो देवर भौजाई के होत है। गाना सुनाओ। भौजी हमसे हंस बोले बतियावे का पड़ी, भौजी हमसे हंस बोले बतियावे का पड़ी, दिलवा देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी। कवन है बे मारी? एक कांटा मारा सारे, उसी न होई जाबे तोहका ससुर नाती। अच्छा बाबू, तू है? और का, कुकुर बिलार है का हम? साले नहीं के। पहले बता, हाँ। ये का करे आया दिन के लगे? अरे रसगुल्ला भौजी के जौन ऊपरी थिमावत रहे, धारत रहे, कहीं जौन अटे एक कुरावन लग जाए, होलिये में डाल जाए। अच्छा, होली खातिर आया है। पहले ही बताओ साले नहीं के ते। हाँ। सुरजवा के पेड़ो लइया काट के होलई में डाले है, अगर हम पैसा मांगे तो ओका बिगड़त रहा। के बाबू, अब बतावा जौन हम उनका कुछ कहे ना, पहले नहीं दू झापड़ हमका मारे नहीं, तब हम जौन अटे उनका बिगड़े ही। अरे ओका कुल्हरा लगी मारे दौड़े रहू ना तू। अब कुल्हरा हाथे में रहन तो उहे उठाए लेहे है। मारब एक डंडा, बधराई जाबे साले लेके तोका हम। काहे बुढ़ऊ बोलत आ, बहुत इतना नीक गदेला है। अरे दुल्हन, तू तो जिन बोल तू। हम कही तोरे घरे मनई ना रहनु, ओका समझिया के पड़ी। अरे बहन, अब आयन तो हमका तरीक छोटकऊ है, करिन दे का होई। छोटकऊ है, इनके घरे कामे ना है, चुप्पे चल भाग। बाबू, तनिक देख लेवा करा, आरी बगल मार देत है आइ के। बताओ, भौजी के सामने हमार का इज्जत रहि गए? तू वैसे है ये है, चुप्पे निकल रहा घरे। ए छोटकऊ। साले चप्पल भाई तोका हम। ए छोटकऊ। बोला भौजी। गनवा पूरा सुनाई दे, मस्त रहन। अरे चुप ही रह तू, महारानी तू गाना गावा नहीं तू गा तू। अरे अब गावत रहन, सुने में नीक लागत रहन, इसे कामो हो जात। पे भाग चलो, उ होलई सोलई ना लागे, बता देत ही। ना है बाबू, होलई तो लागे, हमार जीत गया है। हमका ओरहन मिले ठीक हो, पर बता देत ही। ओरहन ना मिले, जौन मिले के रहन मिल गया। और तो और आज रहती हम पता ना कौन सालन होलइये के लकड़िए सब चोरा लइया। तो का साले हो, ओथा होलई के लकड़ी ला गया, उनका रुपया के दे? बाबू, दे दे जौन धरे, हम जात ही कतो और। तो हमरे पैसा नहीं है, बता देते, 20-20 रुपया करके देबा उनके बेचारू के हम। बुढ़ऊ हो। हाँ। इतना लड़के के बोला ना करेगा, नहीं अपने मन का निकल जिया हमारा। अरे दुल्हन का सहुरू है बाप का है, कोई नहीं। हम बता देते जो हमका जानकारी है ना, तो बेकार हो जाता लड़के। चला ठीक है दुल्हन, हाँ। ना बोलो। बतावा ले सालिन का, आज एक्को मिली देखाए नाय पड़िन। और ई सहुरे जौन आटे, होलई लगई है। एक जनी के पेट खरारी पकड़ लेहे बा, नेवता खाए लेहे यहाँ। कहीं आज हम आई न पउबे। का इतने में गाँव भरे में हमरे अकेले गर्जी है। चली होलई लगाई, सब कुछ करबो करी। ऐसे करी दो चार। अबे के है? कभी ते है सारे तोहरे मारा कौनो गाँव में आदमी सुकून से ना आए ना। ओके बगिया के लकड़ी काट के डाल दे होलई में। हियाँ आया चना चोरावे? चना ना चोरावत रहे भैया। तो का करत रहे हियाँ? जात रहे जौन आटे, इन 5 का सिक्का गिर गया, उहे हेरत रहे। तू बहुत उजड्डी है ससुरऊ नहीं के। नहीं यार भैया, हम चना उना ना खाए तो ऐसे। तो का करे हियाँ आ रहे? अब बतावत रहे, ऐसे जात रहे लकड़ी काटे वही बगीवा में। हाँ। हम कहे होलइया में डावे का जात रहे, 5 रुपये के सिक्का ले रहे, रुका, तोरे बाबू जाके बताए देते, कह दे लकड़ी हमार चनो आए चुरावत रहे। अरे नहीं यार भैया, बिना देखे इल्जाम ना लगावा। तो का करत रहे? इतनी देर से चना खाता, हमका बताई गाँव तोरे खेते में के हिला है, चना कबे से खाता है तू? नहीं यार भैया, हम अकेला ही के हमरे साथे रहबे ना भा। जात है तोरे बाप से बताई, तबे तो ठीक होबे।